तो जितने भी लोग जुड़े हैं, वो लोग कमेंट जरूर करें। और कई लोगों के साथ उस दिन जुड़ाव हुआ, लेकिन नेटवर्क प्रॉब्लम आ गई, तो पूरा मजा किरकिरा हो गया। लेकिन हमने सोचा है कि आज हम लोग अकेले करेंगे, ताकि नेटवर्क की कोई दिक्कत नहीं आए, क्योंकि हमको लगता है कि हमारा नेटवर्क इस समय सही है। तो आप लोग जुड़िए ज्यादा से ज्यादा, ताकि लाइव काव्य पाठ जो है शुरू हो सके और बातचीत भी हो सके। हालांकि हमने तत्काल आप लोगों को सूचित किया, इसलिए तत्काल सूचित किया कि ताकि जौन बा कोनो नेटवर्क में दिक्कत ना आवे। ऐसे कि अबकी बार बड़ी दिक्कत होइ गई रही, काफी जने जुड़ गए रहे तो दिक्कत आ गई रही, लेकिन अबकी बार जौन बाटे हमारी कोशिश बा कि जौन बा नेटवर्क में दिक्कत ना आवे। अब पूरा जौन बा कंफर्म कइके तब हम जौन बाटे सबके लगे भेजन है। जितना जने जुड़त हैं तो उनसे बातचीत होए और कविता पढ़ी है। तो जो लोग भी जुड़े हैं, वो कमेंट जरूर करें, कोशिश करके ज्यादा से ज्यादा करें, क्योंकि फिलहाल हम अकेले पड़े हैं। हाँ, इतना जल्दी करेंगे तो कौन कौन जुड़ेगा, ये भी समस्या हो जाती है। लेकिन फिर भी हमने आप लोगों के भरोसे ये दांव खेल दिया है, तो आप लोग संभालिए इसको। चलिए, कविता पढ़ते हैं कि तिनचो तोहरे लाज न बाटे, तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तू कुकरौछी काटे। पता नहीं क्या हो गया था, हमारा फोटो ही गायब हो गया। तो सुनिएगा कि तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तू कुकरौछी काटे, भरे मुँहे मा बाट्या कनई, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिया मनई। जे जे जुड़त बा, वो कमेंट जरूर करे, ताकि काफी अच्छा लागे जौन बाटे बातचीत करे में, या आप सब कुछ प्रोत्साहन देंगे तो और बेहतर लागे। जौन बा कि तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तू कुकरौछी काटे, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिया मनई। हरदम झगड़ा के जर हरबा, अपनेन साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा के जर हरबा, अपनेन साथे सबका पेरबा। तुहें गिराई के मारे लइके पनही, तुहें गिराई के मारे लइके पनही, हया बहुत करकचिया मनई। पनही मतलब जौन बाटे जूता का कहत हैं गाँव में, कि तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तू कुकरौछी काटे, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिया मनई, हया बहुत करकचिया मनई। और बहरे मान सम्मान बहे, बहरे मान सम्मान बहे, घर मा मुँह फुलान रहे, बहरे मान सम्मान बहे, घर मा मुँह फुलान रहे। अब कुकुर मुत्ता से जोड़बा सनई, अब कुकुर मुत्ता से जोड़बा सनई, हया बहुत करकचिया मनई, हया बहुत करकचिया मनई। और और सुनिएगा कि बाबा प्रधान होइ गए। सोझ मुँहे ना बात करें, घर से निकलें रोड धरें। जहां जहां से कविताएं मिल रही हैं आप लोगों को सुना रहे हैं हम कि सोझ मुँहे ना बात करें, घर से निकलें रोड धरें। यस के ये निश्चिंत रहें, जस छुट्टा बछवा खेत चरें। यस के ये निश्चिंत रहें, जस छुट्टा बछवा खेत चरें, हित जन से अनजान होइगे, हित जन से अनजान होइगे, बाबा अब प्रधान होइगे, बाबा अब प्रधान होइगे। आप लोग कमेंट करते रहिए कि लूटे माल गरीबन के, लूटे माल गरीबन के, दुआर करें अमीरन के, लूटे माल गरीबन के, दुआर करें अमीरन के, पैसा पाई के तूफान होइगे, पैसा पाई के, जैसे पैसा पाई तूफान होइगे, कि पैसा पाई के तूफान होइगे, बाबा अब प्रधान होइगे, बाबा अब प्रधान होइगे। और आगे सुनिएगा कि सरकारी पैसा हजम किहिन, यस के बदलिन गजब किहिन। सरकारी पैसा हजम किहिन, यस के बदलिन गजब किहिन, आम जन से शैतान होइगे, आम जन से शैतान होइगे, बाबा अब प्रधान होइगे, बाबा अब प्रधान होइगे। पुन्ना दिन भुलाई गइन, कमेंट करते रहिए कि पुन्ना दिन भुलाई गइन, धन देखिन बौराई गइन। पुन्ना दिन भुलाई गइन, धन देखिन बौराई गइन। अब गाँवे मा मेहमान होइगे, अब गाँवे मा मेहमान होइगे। बहुत बहुत धन्यवाद निशा राव जी, इसे ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए ताकि ज्यादा से ज्यादा लोग जुड़ सकें और मजा आएगा हमको लगता है अवधी कविता में कि पुन्ना दिन भुलाई गइन, धन देखिन बौराई गइन, पुन्ना दिन भुलाई गइन। बहुत बहुत धन्यवाद रोहित भाई, शेयर कीजिए और कमेंट करते रहिए, हौसला अफजाई करते रहिए, मजा आएगा कि पुन्ना दिन भुलाई गइन, धन देखिन बौराई गइन, पुन्ना दिन भुलाई गइन, धन देखिन बौराई गइन, अब गाँवे मा मेहमान होइगे, अब गाँवे मा मेहमान होइगे, बाबा अब प्रधान होइगे, बाबा अब प्रधान होइगे। हमको लगता है कि वीडियो तो फिलहाल हम अपनी कोशिश में अच्छा ही बनाते हैं, बनाई थे जौन बाटे। अवधी में बात करे कोशिश बा कि वीडियो जौन बाटे हम अपने कोशिश में अच्छा बनाई थे, लेकिन आप सब जब ओका देखत हिन और इतना प्यार देत हिन तो और ज्यादा अच्छा होइ जात है। तो आगे सुना जाए और जौन बाटे कविता सुना जाए, आप सब कमेंट करत रहा जाए जौन बाटे। प्राइवेट विद्या, पता नहीं क्या लिख रही हैं आप, समझ में नहीं आ रहा हमारे। और प्राइवेट विद्यालय पे एक हमारी कविता सुनिएगा कि पंचुक मनमा बना विचार, पंचुक मनमा बना विचार, बहुत बेकार भय समो हमार, बहुत बेकार भय समो हमार। बस मौन रहब ना बोलब हम, बस मौन रहब ना बोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। जे जे जुड़ा है जौन बाटे शेयर करा जाए आप सब, ताकि जौन बाटे ज्यादा से ज्यादा जने जुड़े। काहे से कि हम बहुत जल्दी आवे कोशिश कर दियन जौन बा एक जन से लाइव आ रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद मृदुल रत्नाकर भाई अयोध्या वाले, राम राम जौन बा आपका। सुना जाए जौन बाटे मजा आए अवधी कविता कि पंचुक मनमा बना विचार, बहुत बेकार भय समो हमार। पंचुक मनमा बना विचार, बहुत बेकार भय समो हमार। ई ईख उखुड़ ना छोलब हम, ई ईख उखुड़ ना छोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। निशा राव जी बहुत बहुत धन्यवाद कि बड़ा बड़ा प्रचार छपौबे, बेटवा के नाव पे नाव धरौबे, बड़ा बड़ा प्रचार छपौबे, बेटवा के नाव पे नाव धरौबे, बस बैठ खाब ना डोलब हम, बस बैठ खाब ना डोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। आगे सुना जाए कि और का सोचत हैं पंचू कि लाइब्रेरी प्रोजेक्टर लागे, लाइब्रेरी प्रोजेक्टर लागे, जवन की खाली कागजे में साजे, लाइब्रेरी प्रोजेक्टर लागे, जवन की खाली कागजे में साजे, पंखा कूलर वाईफाई, प्रचार करब खूब हाई फाई, पंखा कूलर वाईफाई, प्रचार करब खूब हाई फाई, ई ईख उखुड़ ना छोलब हम, ई ईख उखुड़ ना छोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। और सुना जाए कि कंटीन चले, आखिर मा का पंचू का सोचत हैं जौन बा उनके विद्यालय में काव काव रहे कि कंटीन चले सब ड्रेस सिले, कंटीन चले सब ड्रेस सिले, स्कूल के नाव पे मॉल खुले, कंटीन चले सब ड्रेस सिले, स्कूल के नाव पे मॉल खुले। जैसे जौन बाटे जौन मॉल होत है, वहाँ हर एक चीज की सुविधा रहत है, खाए से लेके पहिरे तक। कि कंटीन चले सब ड्रेस सिले, स्कूल के नाव पे मॉल खुले, बिसके सब व्यापार रहे, बिसके सब व्यापार रहे, और बात से अमृत घोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। भैया तोहार हम बहुत बड़ा फैन होइ गए। ऐसे आगे ले चला आपन चैनल। एकदम एकदम भाई, आप सब, आपके मोहब्बत रही जौन बाटे, बहुत बहुत आगे जाए जौन बाटे। आप सब शेयर करा जाए जौन बाटे, ज्यादा से ज्यादा सुना जाए वीडियो, ज्यादा से ज्यादा देखा जाए और ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंचावा जाए। काहे से कि जौन बाटे, चाहे जेकरे लगे भेज दिए, अयोध्या मा या जौन बाटे जौन अवध बोली जाते जहाँ, तो वहाँ लगभग जौन बाटे समझत हैं, भोजपुरी वाले समझ लेते हैं जौन बाटे। आज एक जने जौन बा मिला रहे तो दिल्ली मा, तो उन्हें जौन बाटे एक कविता आपन सुनाए, तो कहिन यार, ये तो बड़ी बढ़िया कविता बा। तो हम कहे समझ में आवत बा? कहिन हाँ, समझ में आवत बा। तो जौन बा, आप सबके बहुत बहुत मोहब्बत बा। ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए, ज्यादा से ज्यादा जने जुड़े और जौन बाटे कमेंट वमेंट जौन बाटे दबाई करा जाए, आप सब मजा आए जौन बा। और हम सोचे ही जौन बाटे कि आप सबका काफी अच्छी अच्छी कविता सुनाइब आज हम लाइव पे आई के। तो शुरू, जौन बाटे और कविता बा सुना जाए कि बहुत बहुत धन्यवाद निशा राव जी। जौन बाटे शेयर करा जाए आपो, ताकि ज्यादा से ज्यादा जने जुड़े। लाइव जौन बाटे काफी अच्छा रहे तो और मजा आए। एक ठे जौन बा हम वैक्सीन के ऊपर कविता लिखे रहे कि जौन बा, जौन बहुत जने वैक्सीन ना लगौते हैं, उनकी ताई कविता रही कि एक जागरूकता ताई। बहुत जने ना, जैसे ऐसन बात ना कि जे पढ़े लिखे बा उ ना लगवाओ, उहे ना, मतलब जौन बाटे उ लगवावत बा, जे पढ़े लिखे बा उ और ना लगवावे चाहत बा। पता ना का भय बा जौन बा सबका। जौन बाटे यश कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद। जौन बा बहुत बहुत दिन बाद जौन बाटे देखा नहीं ना, वीडियो जौन बा शायद आपके ना आवत बा ए समय पे, का बात गया, काफी अच्छी वीडियो रहत रही आपके। तो वैक्सीन पे जौन हमार कविता बा, ओका सुना जाए। जैसे एमन हम जौन बा मोदी जी का मोदिया कह दे, लेकिन हालांकि ऐसे कुछ जने नाराज हुए, नाराज हुए वाली कोनो बात ना है ना। काहे से कि जैसे आप सब जानते हैं ना, अवधवासी क्षेत्र से हैं, जौन हम एक किरदार के तौर पे बोलवाई जौन बाटे, जौन बूढ़ बुजुर्ग के मन किरदार हैं, वह बोली है जौन बाटे कि मोदिया। तो ये लिए जौन बाटे आप सब बुरा ना माना जाए, एक ठे एक जागरूकता फैलावे ताई कविता है। ई आपकी ताई कविता है, जे वैक्सीन ना लगवाओ, ओकरे ताई कविता बा, जे घर वाले वैक्सीन ना लगवाओ, ओकरे ताई कविता बा, जौन बाटे, ताकि कुछ जने जागरूक हुए, जौन बा दवाई बेकार होइ जात बा, और जागरूक हुए, जौन बा अगर वैक्सीनेशन होइ जाए, तो काफी अच्छी तरीके से जौन बाटे हमरे सब सुरक्षित रहब। बहुत जने जौन बाटे अपने घर परिवार से केहू ना केहू खोए देहेन, केहू ना केहू परेशानी झेले हैं। तो वैक्सीन वाली कविता सुना जाए कि सुना वैक्सीन के हाल, फैला बा गाँव मा भरम जाल। सुना वैक्सीन के हाल, फैला बा गाँव मा भरम जाल। यस तर्क हो यह पागल मन पे, जैसे जौन जौन तर्क देते ना लगवावे के वैक्सीन, कि यस तर्क हो यह पागलपन पे, हम तो माथा पीट लिहन। यस तर्क हो यह पागलपन पे, हम तो माथा पीट लिहन। फिर एक जने बड़बोला मिल गए, फिर एक जने बड़बोला मिल गए, मिलजुल के कुल पूछे लागेन। हमहू गुस्सा से भरा रहेन, चार पांच प्रश्न हमहू दे दागेन। हमहू गुस्सा से भरा रहेन, चार पांच प्रश्न हमहू दे दागेन। फिर जब कुछ माथा ठंड भवा, फिर जब कुछ माथा ठंड भवा, हम कहन बतावा जाए, पूरी बात समझावा जाए। फिर जब कुछ माथा ठंड भवा, हम कहन बतावा जाए, पूरी बात समझावा जाए, पूरी बात समझावा जाए। फिर जौन बाटे जैसे मिला रहेन, जे बड़ बोलत रहेन, बहुत ज्यादा बोलत रहेन, तो बतावे लागिन कि परत एक एक खोले लाग, परत एक एक खोले लाग, हम मुग्ध भैन जब बोले लाग। परत एक एक खोले लाग, हम मुग्ध भैन जब बोले लाग। कुछ जने कहें, जैसे जौन बा तर्क का भाव देते हैं सब जने जौन बाटे कि कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई के है। बहुत बहुत धन्यवाद मृदुल रत्नाकर भाई कि कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई के है, जनसंख्या रोके के नया फार्मूला दिए है। वीडियो आप लोग शेयर करते रहिए ताकि ज्यादा से ज्यादा लोग जुड़ सकें कि कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई के है, जनसंख्या रोके के नया फार्मूला दिए है। बहुत जने जौन बाटे गांव देश में सुनत होइहें जौन बाटे, बहुत जने ये तर्क देत हैं। अच्छा भैया जौन बाटे, यश कुमार भैया, कोनो बात ना ना, हम तो इंतजार करते ही जौन बाटे। तो कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई के है, जनसंख्या रोके के नया फार्मूला दिए है। पांच जने के जो लागे भैया, पांच जने के जो लागे भैया, चार जने तो मर जइहें। पांच जने के जो लागे भैया, चार जने तो मर जइहें। परिवारे में जेकरे लाग जाए, परिवारे मा जेकरे लाग जाए, वह लौट के हाथे ना आई। अब वैक्सीन जौन बा बहुत जने ना लगवाते हैं ना, आप सब जौन बाटे कमेंट करा जाए कि अगर वैक्सीन ना लगवाए हुए तो या लगवाए हुए तब जौन बाटे अच्छा लागे। तो कुछ जने अगर यहीं पढ़ के चला जाइए जौन बा जाके लगवा लिए तो काफी पुण्य वाला काम होई है जौन बा। एक हिसाब से कविता का काम है जौन बाटे लोगन का जगाई जौन बा, लोगन का बताई, तो उहे वाला काम बा कि पांच जने के जो लागे भैया, चार जने तो मर जइहें। परिवार में जेकरे लाग जाए, वह लौट के हाथे ना आइहें। परिवारे मा जेकरे लाग जाए, वह लौट के हाथे ना आइहें। फला गांव मा पटकन मर गए, फला गांव मा पटकन मर गए, जातो जात सचेत करिए। फला गाँव मा पटकन मरिए, जातो जात सचेत करिए, पढ़ा लिखा सब एक्के ढर्रा। जैसे बताओ नारायण जी, जौन पढ़े लिखे हैं, उन्होंने ना लगावत हैं कि पढ़ा लिखा सब एक्के ढर्रा, जैसे गोली वैसे छर्रा। पढ़ा लिखा सब एक्के ढर्रा, जैसे गोली वैसे छर्रा। जो केहू सोचे ली लगवाए, जो केहू सोचे ली लगवाए, मालिक दिए तुरंत हड़काए। मालिक मतलब घर के जो मुखिया होती कि जो केहू सोचे ली लगवाए, मालिक दिए तुरंत हड़काए। तू का जाना, बूढ़ बुजुर्गन के बात तो माना, तू का जाना, बूढ़ बुजुर्गन के बात तो माना। टीका ताई फला गाँव मा नन्हू के लड़िका, जैसे अब आया नन्हू के लड़िका, जैसे सोच के लगवाए ली कि टीका ताई फला गाँव मा नन्हू के लड़िका जैसे आवा आगे, ओकरे दादा जान लेहिन, फिर सार ससुर कुल बनवे लागे। टीका ताई फला गाँव मा नन्हू के लड़िका जैसे आवा आगे, ओकरे दादा जान लेहिन, फिर सार ससुर कुल बनवे लागे। फिर सार ससुर कुल बनवे लागे, तैस में आई के बुढ़ऊ दादा भला बुरा कुल बोले लागे। ये बहुत जौन बाटे महत्वपूर्ण कविता बा कि तैस में आई के बुढ़ऊ दादा भला बुरा कुल बोले लागे। तैस में आई के बुढ़ऊ दादा भला बुरा कुल बोले लागिन और भरम के गठरी भरी रही, तब एक एक तह खोले लागिन। भरम के गठरी भरी रही, तब एक एक तह खोले लागिन। एक ठौरी मोबाइल लेके, एक ठौरी या कहते नहीं, एक बित्तक मोबाइल लेके, एक बित्तक मोबाइल लेके तू भैया बौराई गया। का कहते हैं बुढ़ऊ दादा कि एक बित्तक मोबाइल लेके तू भैया बौराई गया, और मोदिया वही मा बोलत है, तू वही कहे मा आई गया, तू वही कहे मा आई गया। वही कहे मा आई गया। तो जौन बाटे आप सब शेयरो करत रहा जाए जौन बा, ताकि ज्यादा से ज्यादा जने जुड़ जाए जौन बाटे। आप सब ताई हम काफी बेहतरीन बेहतरीन कविता पढ़ते ही। अब एक कविता जौन बाटे आए बा, जे प्रधानी या पंचायती कोनो चुनाव हारि गइन, उनके ऊपर बा जौन बा, एक सीख दिए वाली कविता है, सुना जाए आप सब कि मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली। मेहरारू बोले बोली, कमेंट करत रहा जाए आप सब कि मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली, मुंह चरवाई के निकरी बहरे, मुंह चरवाई के निकरी बहरे। एकदम भाई जौन बाटे, अबहिन ऑनलाइन स्लॉट खाली ना देखावत बा भैया, अम्बेडकर नगर में ऐसे। हाँ भाई, फैजाबाद में तो फिलहाल आज जौन बा एक जन के बुक किया ना हम, तो उनके देखावत रहा अम्बेडकर नगर, तो हम ध्यान ना दिए, लेकिन फिलहाल कोशिश की जाए जौन बाटे, मिले जल्दी जौन बा। ऐसे ही एक दिन के बात बा, जैसे आज मेहनत के लिए तो बिहान मिल जाए पक्का बा, बिहान या बिहान मेहनत के लिए परसों वाला मिल जाए। तो बहुत बहुत धन्यवाद आपके। यश कुमार भैया लिखत हैं जौन बाटे कि भाई कि कल वैक्सीन हम लगवाएंगे भाई, आज गए थे तो नहीं लगा, पर कल के एकदम एकदम भाई लगवाइए, जो है जल्दी से जल्दी कोशिश करिए, अपने घर परिवार को लगवाइए। हमको तो लग गई एक महीना पहले, 11 मई को हम लगवाए थे, फिलहाल कोई दिक्कत नहीं हुआ। तो सुनिएगा कि मेहरारू बोले बोली, मजा लीजिए कविता का कि मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली। मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली, मुंह चरवाई के निकरी बहरे, मुंह चरवाई के निकरी बहरे। जैरमी जो केउ कइ लिए भाई, जैरमी जो केउ कइ लिए भाई, धंस जाई एक लाठा गहिरे, धंस जाई एक लाठा गहिरे। और धंस जाई एक लाठा गहिरे, काव कही तपेश्वर काका, काव कही तपेश्वर काका, यस धोखा होइगा साथे, काव कही तपेश्वर काका, यस धोखा होइगा साथे। कुछ जने कहे मा आई के, कुछ जने कहे मा आई के, कलंक लागिगा माथे। कुछ जने कहे मा आई के, कलंक लाग माथे। जौन बा एक पंचायत बैठी बा, चार जन, चार पांच जन, छह जने बैठा हैं, तो हम बातचीत होत बा, केहू काका बा, केहू दादा बा, तो उन्हीं सबसे बातचीत बा जौन बाटे। बहुत बहुत धन्यवाद भाई, प्रयासरत रहो, जौन बा सफलता मिले कि कुछ जने कहे मा आई के कलंक लागिगा माथे। नोखू पंडित दाता हरजन, नोखू पंडित दाता हरजन, तुही जितबा कारण बताइन आधा दर्जन। नोखू पंडित दाता हरजन, तुही जितबा कारण बताइन आधा दर्जन। तू अपन बिरादरी सम्हारा खाली, बाकी हम सब देख लेब। तू अपन बिरादरी सम्हारा खाली, बाकी हम सब देख लेब। और पंडित टोला हरजन टोली, ई ओट पुर हमरे हाथे। पंडित टोला हरजन टोली, ई ओट पुर हमरे हाथे। तू राम बना बड़का भैया, तू राम बना बड़का भैया, हम हनुमान बनब तोहरे साथे। तू राम बना बड़का भैया, हम हनुमान बनब तोहरे साथे। और यस पुलई पे चढ़ाइन दादा, यस पुलई पे चढ़ाइन दादा, करकचे में परिगे जीवन साधा। यस पुलई पे चढ़ाइन दादा, करकचे में परिगे जीवन साधा। दारू मुर्गा खुल के बाटन, हरजन ओरी सबका डाटन। दारू और का कहते हैं जौन बा, पटकन नाव है इनके जौन प्रधानी हारा है। तो कि प्रधानी या पंची जौन बा कौनो पंचायत या कौनो चीज हारे गई, चुनाव हारे गई, मतलब ई जाना कि दारू मुर्गा खुल के बाटन, हरजन ओरी सबका डाटन, अब सभ्भे आँख देखावत है, अब सभ्भे आँख देखावत है, सही गलत समझावत है। अब सभ्भे आँख देखावत है, सही गलत समझावत है। एस बिरादरी से ठनी बाय, एस बिरादरी से ठनी बाय, धरत उठावत ना बने भाई, धरत उठावत ना बने भाई। शाकाहारी मांसाहारी, सुना जाए कि शाकाहारी मांसाहारी, सबके जुगाड़ हमही किहन। शाकाहारी मांसाहारी, सबके जुगाड़ हमही किहन। जे कहिस मुर्गा न लेब, जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। कविता कैसे लागत बा, जौन बा कमेंट जरूर करा जाए कि जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। वोटे के ताई सबका दादा भैया काका बनायन है। वोटे के ताई सबका दादा भैया काका बनायन है। हरजन टोला से ले मुसहारा तक सबके थरिया मा खायन है। हरजन टोला से ले मुसहारा तक सबके थरिया मा खायन है। और सुना जाए कि पतन फलनवा कैसे काका, अब काका से बताओ थे कि पतन फलनवा कैसे काका, सब केउ जन से वोट लिहिस। सुनेगा कि पतन फलनवा कैसे काका, सब केउ जन से वोट लिहिस, माथा फिरगे सबके लागे, माथा फिरगे सबके लागे, यस के टोना मार दिहिस। पतन फलनवा कैसे काका, सब केउ जन से वोट लिहिस, माथा फिरगे यस के लागे, कैसे टोना मार दिहिस। देखा बच्चा, दादा समझावत हैं कि देखा बच्चा, चुनाव आए तो तू खाली प्रचार किहा। देखा बच्चा, चुनाव आए तो तू खाली प्रचार किहा, ऐसे पहले न आगे बढ़ के सेवा और सत्कार किहा, ऐसे पहले न आगे बढ़ के सेवा और सत्कार किहा। तो अब जौन बा पटकन जौन बा सुधर गए, तो सोचत का बतावत हैं कि जौन बा कि अब हम दादा हर चीज मा, अब हम दादा हर चीज मा मिलजुल के हाथ बटाई। कविता सुना जाए कि कविता संदेश ई बा कि अब हम दादा मिलजुल के हर चीज मा मिलजुल के हाथ बटाई, निस्वार्थ भाव से सेवा की, निस्वार्थ भाव से सेवा कइके गांव देश के मान बढ़ाई, निस्वार्थ भाव से सेवा कइके गांव देश के मान बढ़ाई। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, जौन बा जुड़ा रहे ताई इतना देर और जौन इतना कम समय में हम जौन बा सूचित किया ना आप सबके, तो आप सब जुड़िन जौन बा ये लाइव सेशन से, तो बहुत बहुत धन्यवाद। हमारी कोशिश रहत है कि जौन बा एतवार के दिने केहू का लेके आए, लेकिन फिलहाल जौन बाटे आज ना लाए पाएन, ओरिजिनल जौन बा लाए रहेन, तो थोड़ा नेटवर्क वाली दिक्कत होइ रही, लेकिन बहुत बहुत धन्यवाद भाई। लेकिन फिलहाल जौन बा आवे वाले दिन मा बहुत जल्दी जौन बा आप सबसे, आप सबके मोहब्बत रही तो जौन बा, जौन कवि हैं ठीक ठाक, मतलब बढ़िया अवधी कविता के काफी जौन बेहतर हैं, उनसे आप सबका जौन बा रूबरू करवाई गए अवधी कविता यूट्यूब चैनल पे। और जौन बा हमार कविता तो आप सबका मिलते रहे। तो जौन बा आप सबका आवे वाली वीडियो से पहले तक राम राम की जौन बा आगे आवे वाली वीडियो जौन बा देखा जाए। और जौन वीडियो आप सब ना देखे में जौन बा काफी अच्छी अच्छी वीडियो आए बा, ऐसा ही लगातार आवत बा, तो जौन बा देखा जाए ओका और शेयर करा जाए जौन बा चैनल का, आपके चैनल है, आप सब बढ़ावा जाए का ज्यादा से ज्यादा कोशिश करिए। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, बहुत बहुत धन्यवाद। कमेंट जरूर करा जाए, धन्यवाद।